दिसंबर गया, जनवरी आई, दिसंबर गया, जनवरी आई, नए साल की आप सबको बधाई। भैया, बाबू, बहिनी लोग, समोसा खाई थे नए साल पर। आप लोग आ जाओ, आज नया साल है, बढ़िया नया साल धूमधाम से मनावा जाए। अरे जेठानी जी, अरे हियाँ नाश्ता पानी समोसा चली रहे, हमहू के चाय वाय बनाए के दिया हो कि ना दिया हो? चाय वाय तो नहीं बनाइन, यही समोसा मंगाए हैं, लियो तुमहू खाई लियो। सासू अम्मा, ए सासू अम्मा। हाँ माँ, नइकी पतोहिया, का हवै? अरे सासू अम्मा, अपनी बड़कई पतोहिया समझाई लियो, दान दहेज लइके आए ना एतना, हैं? कुल घर भर दीना तुम्हार, आ सबेरे सबेरे हमका बिस्तर पर चाह पानी काहे नहीं मिलता? फिर करार भवा रहा है। यस काहे न दई चाह पानी? अबे देखो हम कही त ना। कहो, समझाई दी अपनी बड़की पतोहिया से। सुबेरन सुबेरे बिस्तर पर हमका चाह पानी, चाह नहीं, हमका ग्रीन टी दिया करे बनाए की, ग्रीन टी। बड़े घरन की बहुरिया हन हम। कै रे बड़की, जब तोहिका पता हमार नइकी पतोहिया एतना दान दहेज लइके आई सब कुछ, हैं? तोहिका चाह पानी नाश्ता न बनाए के दिए के चाही? उ का कहत हमार पतोहिया की, हाँ, हरी हरी वाली जौन टी हुआ था, वही का बनाए के सबेरा में दे दीन करो, वही का बिस्तर पइहाँ। दान दहेज लइके कुल घर भर दिहिसी। आ तुम का लइके आई हो? तुम तो कुछ लइके नहीं आए हो, जब से बेही गए, उठा के मुँह खाली चली आई हो। अब का करी, हमरे पाँच पाँच ठैया बहिनी, कहिका कहिका दिए हमारी महतारी, एतना हमारी महतारी लगे नहीं रहा, गरीब परिवार से हवे ना। जब तुम्हारे बाप महतारी दान दहेज कुछ दिहिन नहीं, नहीं दे सकती, तो वही तना जौन रूख सूख घर में बना करे, बनवा करो, खाई लीन करा, लेकिन हमारी नइकी पतोहिया का ज्यादा ध्यान दियो, जौन अत्ता सारा दान दहेज लइके आई, ठीक है? समोसा खाए तुमसे को कहा? ये भी तो गरीब मनई समोसा नहीं खाती। का करी, हम तो अपने करमन करवइत। नैहरे रहन त नैहरे में खाए पिए का सुख नहीं रहा। पाँच पाँच ठे बहिनी, चार चार ठे भाई, नौ नौ भाई बहिन मिला के परिवार रहा। ससुरे आन सोचेन चला ससुरे में तिनिक सुख सुविधा हवे, खाए पिए के मिल जावा करी। तो हियो, हियो वही बात है, जौन दान दहेज लइके आए वही के मान जानू। जेके पास कुछ दान दहेज न लइके आए पतोहिया, वही का खाए का जुलुम। अब इनसे कहि दियो रोवे धोवे ना, हमका खातिन ग्रीन टी हमारे बिस्तर पर बनाए के लइके आवे। अब रो धो ना, जाओ, हमारे पतोहिया का ग्रीन टी, पकौड़ी अकौड़ी छान दिया जा, जाओ। ठीक है, जाइत हवे। और सुनो, नहा धो के आ गए ना, मैं कपड़ा लत्ता धोए के फैलाई दियो सब। जौन जौन हमार नइकी पतोहिया कहत वो करो। ठीक है, कुल कर दिया बे। यह है, जैके लगे आजकल कुछ नहीं हुआ तो एका कहू पुछत्तर नहीं। हमार नइकी पतोहिया, ले, समोसा खाई ले, तब तक हरी हरी वाली टी तोहिका बनाए के लइके आई बहिन पतोहिया बड़की। अरे सासू मम्मी, तुम तो जानतू है, इतना दान दहेज लइके आए सब कुछ, तुमका तो अपने पतोहिया का ध्यान दिया के चाहिए। जे हमका काम धंधा करे के पड़िगा, त समझ लिहे सासू मम्मी, सारा दान दहेज वापस कर दिया, वापस अपने मइके का। अरे नहीं, नहीं, पतोहिया, नइकी, काहे खातिर वापस कर दिया है? बढ़िया मुश्किले में यहाँ त हमार घर भरिया, हैं? गरीब, गरीब मनई रहेन, बड़े मुश्किले में त अमीरी आई हमरे घर, अत्ता दान दहेज से घर भरिया, आ काहे वापस कर दिया है? अरे ये काम के बात तो काम तोहिका ना करे पड़ी, बिस्तर पर खाना, बिस्तर पर पानी, सब कुछ मिली, ठीक है? हाँ, हमार पतोहिया बड़की वाली सब करी कर दई, आखिर काहे कामे खातिर वह बैठी? अउ का, आजकल जौन पतोहिया लइके आवे खूब दान दहेज, वही त मान जान हुआ था। जा, जा बेटवा, जा बिस्तर पर बैठे जाए अपने, ठीक है? उठियो ना, लिए समोसा लियो, खा जा बैठ के। जा तुम, हम देखी जाए का करत का नहीं करते, कपड़ा लत्ता कहि दे धोए डारे के पकौड़ी चाह बना के भेजवाई। ठीक है, ठीक है सासू मम्मी। देखी जाए कहाँ गया, नहीं तो पता चला यह बैठ के हुआ जौन है कि चाहे पकौड़ी बनावत रही जाए, बस सब काम परा। चला यही छोटका के वॉशिंग मशीनवा में यहाँ कपड़ा धोए धोए जौन बचे सब डारी दई हाली से। आ हम छोटका को धोए के डार दई, हम अपनी सासू अम्मा के सबके धोए धोए हमसे डारी दई। वॉशिंग मशीन तो बड़ी नीक लागत है, आ कपड़ा कहीं भी धोए जाते ही हमका पता नहीं ना, उठा के तो ले आन हिया। अरे बड़की, तो हियाँ बैठी, चाह पकौड़ी बना के भेजवाई दी समय नइकी पतोहिया का। हाँ अम्मा, चाह पकौड़ी बना के भेजवाई दी ना। का कहा था जौन ग्रीन व्रीन टी, उ का हमका बनावा नावा आवत नहीं रही, तो हम बना के नहीं पठावा। अब चाह बनावा आवत, चाह पकौड़ी दे दी ना छोटका कइहाँ, खाती होइहाँ बिस्तरा पइहाँ। उनका मशीन आए लइके आयन है, इसी हम कहन लाओ, यही ठई धोए धोए हमार कपड़ा फैलाई दई, तो उन पता ही नहीं कभी फैलावा जात है। मोटका, हमारी नइकी बहुरिया के, हमारी नइकी पतोहिया के का सामान छोड़ तुम्हारी हिम्मत कैसे परी, हैं? खबरदार अगर हमारी नइकी पतोहिया का सामान में हाथ लगाए। कपड़ा धोआवे के तुमका, कपड़ा धोआ, हाथे से खींचो। हमारी नइकी पतोहिया कपड़ा हाथे से धोआ, हमार हाथे से धोआ, पूरे घर भरन के हाथे से धोआ कपड़ा लत्ता है। वही के सामान छुआ के जरूरत नहीं ना। कहूँ पुरान धुरान हो जाए, टूटी फाटी जाए तो दान दहेज वही का छुओ ना, हाथ ना लगाओ बिल्कुल। अरे तो अम्मा, दान दहेज आवा काहे खातिन? ई मशीन वशीन आई कपड़ा लत्ता धोआवे खातिन, नहीं कौन फायदा, परे परे खराब होई जाई। ई खातिन हम कहन ला इमा धोए डारी सबके कपड़ा लत्ता अपन जौन है जल्दी से सुखाए सुखाए फैलाई दई। अब तुम कहतू हाथ न लगा, बताओ का करी फिर? ई का करी हो, सरी जाई सब सामान। नहीं, नहीं, कहि दीना तो कहि दीना, वही के कमरा से एक्का सामान निकारे के जरूरत नहीं ना। बताओ भला, इतनी चिकनी मुकनी वॉशिंग मशीन, वही का निकाल के खराब करी, कहूँ खराब होइ जा नइकी पतोहिया का सामान। कम से कम चार मनई आई हैं हमरे दुआरे, तो देखावे के तो पड़ी के, हाँ, देखा तनी तनी सामान हमारी नइकी पतोहिया, अब इन्हें से सब खराब होइ जाई, तो मनई का देखिहैं? बहुत नीक नीक मशीन दिहिस, फ्रिज दिहिस, सब सामान तो आई है नइकी पतोहिया का मायके से। हैं? ये बड़की कहाँ का भाग गए? ये फिर चली गए का? चला वहीं है, ये मशीन हम कौन इतना ठर्राए वर्राए के रखी आए वही के कमरा में। हमार त किस्मती निखरी के खराब है। मइके में रहन त मइके में दुख, ससुरे में रहन त ससुरे में दुख, आई जा बैठाई। हरिया बड़कई जीजी, अरे का भवा, कैसे दुआरे बैठी हुआ? का बताई छोटकी, हमार त करम किस्मत खराब है। जब से नइकी पतोहिया हमरे घर आई है, बड़ा बूढ़ा हमारी बड़ा दुर्भाव करती। अब भाई दान दहेज लइके आई, दान दहेज वाली मानित है। मुला बूढ़ा एतना ताना मारती, एतना ताना, दूनो नइकी पतोहिया आ बूढ़ा दूनो मिलके हमका एतना परेशान करे हैं कई रोज से, का बताई, बहुत परेशान हन। सुबेरे उठ के उनका बिस्तरा पर चाह पानी दियो, ग्रीन टी दियो, और कपड़ा लत्ता धोइत रहन वही के मशीनिया में है, तउन बूढ़ा छोड़ाए के धरी आई। कहिन वही के सामान का हाथ ना लगाओ दान दहेज का बिल्कुल। का करी रे, बहुत परेशान हन। भवा त बड़कई जीजी तुम्हरे साथे बहुते बेजा, ई भी त ना करे के चाही बूढ़ा कहिया तुम्हारी। एक काम करा बड़कई जीजी, अब बूढ़ा ले न पाई जइहैं। हाँ, तुम इनका सबक सिखाओ, ई जौन काम धंधा करतू है, इका थोड़ा एक दिन छोड़ दियो तुम। अब बूढ़ा का ना मिली चाह पानी, ना मिली नाश्ता, और ना नइकी कहिया तुम दियो बनाए के, जहिके गर्ज हुए खाई। बेहि के आई कौनो उढ़री थोरे आई है, कौनो बेहि के आई, तुम्हारे वत्ते हक है बड़की जीजी। आ एक दिन ना बनाए के दिया बड़कई जीजी, तब बूढ़ा के समझ में आई जाई जब कलहरी है तो, आ तुम्हारी नइकी देवरानियों के समझ में आई जाई, जाने कि ना आई, ज्यादा खोपड़ी पर ना चढ़ाओ, नहीं तो इतना ह्वारा भुजिहैं तुम्हारी खोपड़ी में बैठ के, दूना के दूना, तुम रहियो परेशान। का करी बच्ची, हमरे घर का मनई तो हमें कामे नहीं आवत है, वह तो हमार बात नहीं मनतै सुनतै। वह बूढ़ा का, वह नइकी बहुरिया का, घर में जब से वह आई, जब से वही का चलता। अब भाई गरीब गुरबा हमार महतारी बाप रहे, नहीं वत्ता दान दहेज दई पाएनी, तो वही का यहाँ जौन है कि ताना मारत जा सब जने घर भर, वही का सुनत नइकी का, तो हमार कहाँ सुने, हमार घर में कुछ नहीं ना, बस हमहिन हमहिन जौन हन हन, का करी, नहीं बोली पाइत है। आ लड़ाई झगड़ा करबे, काम धंधा न करबे तो भगाई दिया है, भगाई दिया है तो कहाँ का जाबे, नैहरे में बसर नहीं न। नौ नौ जनन का परिवार हमार बहिनी बहिन के, चार बहिनी ब्याहे का परी हैं भाई। ऐसे कैसे न सुनिहैं बड़कई जीजी, ऐसे कैसे भगाई दिया है? चलो तुम हमरे साथे चलो, ही लग्गे चलो। अरे नाही बहिनी, जहिके मनई घर में न साथ दिए ससुरे में तो समझो जाना कऊ नहीं वही के। मनई नीक निकरा तो समझो जाना सब कऊ है। आ मनइये जब बेकार निकरी गए तो समझो कऊ नहीं। ए बड़की, अरे हमारी नइकी पतोहिया खातिन चाउमीन मैगी बनाई दे, उनका खाए का मन है। ठीक है सासू मम्मी, अबे बनाई था। हरिया काकी, तुम्हरे कुछ तमीज अमीज है कि नहीं? बिल्कुल तमीज नहीं। जब से तुम्हार नइकी पतोहिया आई दान दहेज लइके, तुम तो जैसे पगलाई गई, पगलाई। बड़की पतोहिया अबे तक का सेवा पानी करत रही, सब कुछ करत रही, अबहिनो करत है। आ तुम तो नइकी पतोहिया, तुम दुई जनी वही का जौन है, इतना परेशान कर तू, धरती धरे धरती। वरे जग्गनवा का दुलहिन, तोही का हमरे घर के बीच में बोले कौनो जरूरत नाई। काहे ना बोली काकी? अरे बड़की जीजी हमारी सहेली आई, हमारी सहेली का परेशानी में छोड़ के कहीं भी हम चली जाई अपने घर आए। जब तक परेशानी दूर न होई जाई, जब तक हम जाब ना, अनशन धर ले आबे, अनशन। हम रिपोर्ट कर दिया आबे बड़की जीजी के लइके जाए के थाने में। हाली हाली फिरिहो तुम, तुम्हार नइकी पतोहिया। जब से देखित बियाह भवा चार दिन नहीं भई, हमारी बड़की जीजी का बहुत परेशान करे हो दुई जनी। अरे नहीं पतोहिया, रपट अपट ना करिस, वही का जरूरत नाई। अब ना परेशान करबे, चाहे काम धंधा कुल हमहिन का करे के पड़े। थाने पुलिस ना करियो, नहीं हमहिन का लई जाए पुलिस बंद कर दई। रपट अपट ना करियो। हाँ, नहीं होश हवास ठिकाने लगाई दिया बे। रपट करवाए, जहाँ चार चार डंडा लेडीज पुलिस मारी तुम्हारे बूढ़ा, जहाँ तुमहू के समझ में आ जाई, तुम्हारे नइकी पतोहिया का सब पैसा का दान दहेज पैसा धरा का धरा रह जाई। पुलिस ई कुल नहीं सुनता। लगाई दिया बे दहेज प्रथा। हाँ, कह दिया बे हमारी सहेली से दहेज प्रथा मांगत है, दहेज मांगत सब जने घर भरी। फिर चार चार डंडे जब सबके मरिहैं तो एको पैसा काम ना आई। अना तुम्हार नइकी पतोहिया काम आई। नहीं, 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 परेशान न करबे। चाउमीन वाउमीन, मैगी वैगी बनावे कौनो जरूरत नहीं। जाए तो वैसे कहि द्याबे, मंगावे को मंगाई ले, दुकान सुकान से मंगाए मंगाए खाई ले, पैसा तोहरे बाढ़ा है तब। रह दे, तोहका बनावे कौनो जरूरत नहीं बड़की, परेशान न हो। अब परेशान हुए कौनो जरूरत नहीं बड़की जिज्जी, तुम खुश रहो, हम तुम्हरे साथे हैं ना। देखित कई का को कई का कत्ता परेशान करत है। सही कहे रे छोटकी, तोइ ना बोलती तो आज का हम तो बहुत फंसी गए ना, हमका तो बोले की हिम्मत ही नहीं रही कि थानो पुलिस कुछ हुआ था। अरे बड़की जिज्जी, हमार अधिकार है पूरा लड़े का अपने हक के लिए। आजकल यही चुप ना बैठे के चाहिए, जैसन घर वाले परेशान करें ससुरे वाले, तुरंत आवाज उठावे के चाहिए। तो देखे भैया बाबू बहिनी लोग, आपका ये स्टोरी कैसी लगी, आप जरूर कमेंट करके बतायो। आजकल अक्सर ऐसा घरन में होत, जौन बहुरिया ज्यादा दहेज लेके आई, वही का मान जान ज्यादा होत है, और जौन बहुरिया कम दहेज लेके आई, वही सारा काम धंधा करवावा जात, वही का मान जानो कम होत। आप जरूर कमेंट करके बताओ कैसी लगी स्टोरी। तब तक के लिए भैया बहिनी राम राम, बाय बाय, प्रणाम, नमस्ते, टाटा।